नमस्ते बहिनी, हमार पांडे फोन कइके कहे, "तैयार होइ जाओ, लइ चलत ही तुहें घुमावे।" अब बहिनी कहिया से तो हम रोवत रहेन, "घुमाए देउ, घुमाए देउ।" पांडे घुमौते ना रहे। आज तैयार होइके बैठी हन, तो पांडे अबहीं तक देखाए ना आए परे। हमसे कहे, "10 मिनट में तैयार मिलबू तो लइ चलब, ना, ना लइ चलब।" हम बहिनी जल्दी जल्दी उठे, काम वाम करे, 5 मिनट में सगरो काम झनझनाए, मनमनाए के सब झाड़ू पोछा, टीम टाम, देम दाम सब कइ लेहन। तैयार होइ गएन, फिर दौरी दौरी गएन देखेन तो डिबिया में क्रीम ही ना रहे। हम कहेन, "चला आज पांडे अब्बे तोहार बाट लगाइत ही।" लिपस्टिक उपिस्टिक लगाएन, फिर बहिनी तब से बैठी अही, फोन करत ही, न पांडे हमरे फोन उठाए, न कुछु। फिर आधा घंटा बाद फिर फोन करेन तो उठाएन। हम कहेन, "पांडे कहाँ हा, जल्दी आओ।" कहिन, "बस, बस, 10 मिनट।" फिर बहिनी तब से 10 मिनट हुअत हुअत आधा एक घंटा बीति गा, फिर फोन करेन। हम कहेन, "पांडे, अरे फोनवा तो उठाइ लियो।" पाँच छह दाएँ फोन करेन, नाहीं उठाइन। हमरे खूब तेज गुस्सा लाग, फिर कपड़ा उपड़ा धइ देन निकार के, गुस्सा के रजाई में पहुड़ी गएन। फिर फोन करे, कहे, "जल्दी तैयार मिलो, 5 मिनट में आइ गएन।" फिर भर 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 उठ गएन, जल्दी से कपड़ा पहिन लेन। हाँ, हम कहेन कि कहत है न हुआ, बक कहि दी ना जाब तो कहूँ मनौबे न करे, ना जाओ, भले ना जाओ। फिर भर से उठेन जल्दी से, फिर तैयार होइके बैठेन। फिर फोन करत ही, "पांडे कहाँ हो?" कहत हैं, "बस 2 मिनट।" 1 घंटा होइगा भाई, 2 मिनट, 10 मिनट नाहीं बा। सुबेरे 9 बजे से हमका 2 मिनट, 10 मिनट, 5 मिनट, 8 मिनट, 10 मिनट ऐसे करत हैं बहिनी। होइगा कै बज गई जानती है? 2 बजि गई। अबहीं तक पांडे हमरे आए ना, कहत हैं 2 मिनट। अबहीं फोन करेन, कहिन बस 2 मिनट। अब पता ना उनके कब 2 मिनट होए और हम ऐसे दिन में तैयार होब। अब बस संझा ले अइहैं, कहिहैं, "का बताई, टाइमे ना मिल पाइस, बहुत बिजी रहेन, ऊ जमीन देखे, ऊ जमीन देखे।" वह जमीन देखत ही, हमका कभो ना देखते। हम ऐसे सजी रही थी, ऐसे घरे बैठी रही थी। संझा कहिहैं, अब कहिहैं, "पंडिताइन लाओ, चाय बनाओ, चाय पिया जाए, कुछ बढ़िया नाश्ता पानी करा जाए साथे बैठ के दोनों जने, ऐसे बड़ा सुख कहाँ है।" ए घरे में यहू कहिहैं, पंडिताइन जानत हो, बहुत मेहररुए तरसत ही कि उनके पति उनके साथे, उनके पांडे, तिवारी, यादव जे के हुए, उनके साथे बैठ के चाय पिए, बहुत जनी तरसत ही, नाय पिए के मिलते उनका दुई जने का। तो आओ हम दुई जने साथे बैठ के पिए, ऐसे बड़ा सुख कहाँ बा दुनिया में। बस हमहू मेहरारू होई, पंडिताइन बन गएन चूतिया। खइहस करी तबहो नाय बेजा भैया, लड़ाई झगड़ा के करे अपने पति से? केहू न करे। फिर खुश होइ जाई थी, फिर जाके चाय बनाई थी, बैठ के सही शांति से पी थी चाय। अब बताओ, यस केहू करे के चाही? हमार पांडे इतना करत ही, जौनी मेर हमरे साथे अबहीं तक आए नाय, हमका कुछ खुआवे, हमका खूब घुमावे ना ले जाते। कहते, "तू का करबू लिपस्टिक लगा के, तू तो ऐसे नीक लागत हो बिना लिपस्टिक किए के।" फिर कहिहैं, "का करबू बहिनी क्रीम लगाए के श्रद्धा तू?" बहिनी तू है सबका कहिते, नहीं जानो पांडे हमका बहिनी नाय कहते। कहिहैं, "का करबू लिपस्टिक लगा, का करबू क्रीम लगा, तू तो ऐसे नीक लागा, सिंपल ही रहा करो, ज्यादा तैयार ना हुआ करो, हमका नीक ना लगती, तू हमका ऐसे नीक लागत है।" जानित कहे के तय कहत ही, जनो कुछ खरीदे के ना पड़े, पैसा बचे उनके। सब मर्दे है ये अपने मेहरारू से कहत ही, "तू तो ऐसे नीक लागत हो, कौन जरूरत है तू तैयार हुए का?" देखो कब आवे पांडे, हमें कब ले जा कर आई हैं, लेके जाइए तो वीडियो ना जरूर बनोबे।